कवन ऐसन बात आप कहत रहो कि जान ना पावा? भैया, ई हमरे सासु पतोह के बतकही हुए, जौन कहब तौन हमार पतोहिया सुन ली, जौन ऊ कही तौन हम सुन लिया, बस इहे कुल बात रहा भैया, और नाई कौनो। खटिया हींची बैठो भैया। बैठे भरे तनिको मौका नाई है। अब ये देखो, बहन का छोड़ के अब राही में पिताजी का दवाई लिए। अच्छा बहनी, अब चली था। ये तू रोवत काहे हो? हमें तो लागत है कुछ बात जरूर है जौन हमसे छिपाई जात है। वैसे नाई अखिया में से आंसू गिरत हमरे बहनी। अरे नाही भैया, कौनो बात नाही है। और का बोले, मने कौन कष्ट है ददाई? कुछ तो है, और काहे उदासी बहनी तू? अरे भैया, जब नैहर से महतारी बाप के छोड़ के आओ तो सबके खलत है, तो वैसे खले लागत है, तब मसाई के आंसू नाही गिरी, सबके साथ ऐसन होत है। देख कहाँ हम रोइत है। हम तो खामखा ही डराई गए रहन। हाँ, तो तू अपने बहिन का इतना मानत मोहात हो तो डराबे करबो। अच्छा ठीक है अम्मा जी, चली था, फिर आवा जावा करब। ठीक है भैया, आवा जावा करो। चली था बहनी ना, और हम कहाँ कितना दूर है भैया है, कौनो बात ऐसन हो तुरंत फोन लगावा करो, टहरा घुमा दिया करब अम्मा पापा लगे सबके लगे। ठीक भैया। जाओ घर में आराम करो। अरे अब खड़े खड़े भाई के राह निहरबू कि बैगो एत्ते हिंचबू? लाई था। ले अम्मा। हेलो, धई लियो। कुछ माल पानी लाहे पतोहा, हैं? अरे एक आध महीना घर का मुआवजा उआवजा निकौर जब तक टार पाइत, टार पाइत। हाँ, ले आई। लेकिन हमसे हरदम ना हो पाई अम्मा कि हम जब कौनो विपद दुख पड़े तो हम अपने नैहर से पैसा मांगी। अब एक दाई कैसो ले आई, हरदम ना हो पाई। अरे हरदम कहाँ के कहता है, यह विपतिया ना फाट पड़ा हो तो हम ऐसा नहीं कहे वाली रहन। ए गुड्डी, गुड्डी। अम्मा, वो भाभी आई गई। हाँ, भाभी तहार आई गई। हई भाई, हमार रुपया पैसा लाही। जा तनिक अपने भाभी कती चाह वाह बनाई दियो। अच्छा अम्मा, तहारी आदत हमें ना निक लागत। अब जब भाभी रुपया पैसा लेके आई, तब मारे खुशी के जा भाभी, भाभी कती चाय बनाई दियो। और जब भैया उन्हें मारा पीटा ले, तो कहू, "मारा, आज हमहू नहीं बचाई।" तहारी दोहरा चरित्र हमें ना अच्छा लागत। ए देखो, तू बिटिया हो कि दुश्मन, जाने जानो तू। रह दो अम्मा, हम चाय बना के पी लेबे। और कौनो गलत ना कही नंदियो, जौन कही सही है कही। अरे दादा रे, पतोहिया तो खिसवाई देती उल्टा हम्मन। जाई बगे पैसा सही है जी। अब हम अपने पतोह कैसे बताई कि हम कितना कितना दुख सहे है ये घर में। रही बात, हमरो गलती है, हमहू तड़क भड़क के अपने पतोह से सुनाई देल करी थे रुपया पैसा के बारे में, घर के बारे में। यह बतिया अगर हम जाए लाग रही नैहरवा नीक से कह दे हुई कि बच्चा, हो सके तो अपने भाई से, भौजाई से, महतारी से कह दियो कुछ पैसा के इंतजाम कर दी है, घरा गिरवी धरी है, तो का बिगड़ जाता? आखिर नाते बात तो हुआ, जैसे आप मदतिया किहिन वैसे तबो करता। और अपने पतोहिया के नजर में हम नीको बन जाए कि अम्मा नीक से कहे रही। हमार पतोह हमार दर्द का जाने, तनी हम जबान का कड़वी है, हमरे बोले के लहजा नाई सही है, हम उहे बतिया कटकटा नीक से ना कह के बचा, कैसा हम कौकिया के बोल दी था। नहीं तो जौन जौन तकलीफ हम अपने मर्दे झेले है कि हम ही जानी था। अम्मा काहे टेंशन में देखाती हो? का करी, कैसे ना टेंशन में देखाई? यह पैसवा तू अपने नैहर से लेकर आयो, यह पैसवा नीक से कह दिए हुई कि लिहे आयो जायो। अब तोहरे दिल में हमरे लिए नफरत हो गई हुई कि हमसे पैसा मंगाई। मंगाओ का, मने चार बात सुनाए तो तू गई अपने मांग के लायो। अच्छा चलो, ओकर कोई का बात ना है, पैसा के इंतजाम होई गया ना, अब तो कुछ दिन फुर्सत मिला रही। हाँ, कुछ दिन का फुर्सत तो मिल रही। हाँ, तब हंसी खुशी ले जा, धई दियो, अपन काम चलाओ। देखो कितनी समझदार है हमार लड़िकवे, खाली उजड्डवा अपने बाप का परी है। जैसे ओकर बाप हमें भूजत रहे, वैसे ही पतोह हमरे भूजत है। आज तो हम तुम्हें ना छोड़ा, आज बिना मार डाले नहीं रहा। बचाओ, सासू अम्मा बचाओ, सासू अम्मा बचाओ। पाई गयो ना चट भरे, इस कही था, ज्यादा हमसे तुरियाया ना करो, ज्यादा हमसे हिसाब ना लिया करो। अरे बाप रे बाप, ये भगवा कब सुधरी? ये तो जाने लैली पतोह है। रहो दादा, चली छोड़ाई। आखिर कौन तहार अत्याचार हुए? ये तो का रोज रोज मारपीट के मचाए रहत हो? अम्मा का समझाई लो, समझाई लो, तू समझाई लो, हर बार हमसे हिसाबे लिए थी कुल के, कहाँ आवत हो, कहाँ जात हो, का करत हो, का नहीं करत हो। हाँ रे बाप, आज फिर भैया तू भाभी के ऊपर हाथ उठाई दियो। हम तो यह घर से अब तंग आई गए। हमार तो मन कहता कि तो हम जहर माहुर खाई ली, और नहीं तो कहो, तो तोहरे लोग के आटे जुरे तो हमार कहूँ बियाह कर दो। हम हरगिज नहीं बे घर में रहे खा। देख लियो, देख लियो, चपरहू को कटऊ, देख लियो, देख लियो, देखो तार बहिन का कहा थी, जौन बिटिया कबो अपने जबानी पर बियाह नाव नहीं लावत रही, कहे हम बियाह करबे नहीं करब, तो अपने मुंह से खुल के तोहरे सामने कह दी। जा, सत्यानाश कर डरबो तू घर के। एक का काम बाकी रह गए, हम अपन बिटिया लेके जाइत हई गाँव वाले कोलिया मारहब, और तू अपने मेहरारू बाऊ चाहे मारो चाहे फूंको, रह पाई तोहरे साथे तो रही, नहीं चली जाई। हमरे बस का बात नहीं है, तू सुधरे मान कर नहीं हो। अम्मा उनके तरफेदारी करे लागी। ननद रानी, तू काहे ई फैसला कइली हो कि हमार शादी कइ दियो? अरे, शादी कइ के कोनो बहुत बड़ा लड्डू मेवा नाई मिलत। ये देख लो, हमरो भा है, कितना भोगी था। अगर नीक घर में रिश्ता लाग गए तो जानो जीवन सुखी है, नाई तो दुख है दुख है। उ कुल के बात ना है भाभी, हम खाली यह घर के कलह से कहे रहन, और शादी होए या ना होए, वैसे हमरा कोनो फर्क पड़त। अरे बहू, अरे बहुत बड़ी खुशखबरी है। कबो ये घर में खुशखबरी के बात तो सुनान कान में, कैसन खुशखबरी अम्मा? अरे पतोहिया कल्हिया बेटउआ कही साकी कह दो, नौकरी वोकरी अगर करे चाहती है तो कह ले कहूँ। अरे वाह भाभी, ये तो तोहरे लिए बहुत खुशी की बात है। हम पहले में कहत रहन उनसे, तब वो हमारी कुल बतिया माने नाई और हमें मारे पीटे लागत रहे। देखी था अकेला कमात हो, परेशान होत हो, तो आखिर हमहूँ तो कुछ हाथ बटाई। तो पतोहिया आखिर कमावा कमन करबे ता? कमाए अम्मा ना, यह कुल मसलवा असलवा जौन नाई खड़ा मसलवा आवत है, जीरा, काली मिर्च, लवंग, इलायची, दालचीनी, तेज पत्ता, जावित्री, जायफल, यह कुल जौन कुल मसलवा होत है, गरम मसाला खड़ा, उहे पैक करे का पैकेट में, पैकेट में खाली पैक करे का रही। अगर जाए मिलती तो हम जाए बात करी तोहिन दुई जनी और हमरे जानकारी के करत ही काम, हमरे नैहरे के वर्क। अब जब कहा थी कि वह परमिशन दे दीन है कि करा चाहे तो कर सकत थी, तो ना होई, अब चली जाब आ जाए, पता कही आई का पगार वगार दियत हाँ। करो जब करा चाहत थी कुछ ना कुछ। अम्मा, अरे बहुत खुशखबरी बात है। आजकल वैसे खुशखबरिया सुने मिलत है। काश केहू हमरे घर के नजर ना लागे, ऐसे हरदम खुश रहत सब। कैसन खुशखबरी? गुड्डी के शादी के रिश्ता तय कइ आयन है, यक्का लड़िका है, बहुत बढ़िया शादी है। लेकिन तो भैया इंतजामवा कहाँ से करबो इतने पैसा? अरे अम्मा, तू पैसा टेंशन ना लियो, पैसा के इंतजाम हो जाई। और सुनो, हमहू चली जाई आज से अपन पता कर आई, कितना दी है, का ली है, मसाला वाले फैक्ट्री में। बैठ के खाली मसलवे भरे के रही पउचे में और टाँके के रही वका, सील करे के रही पैकेटिया। जाओ अच्छा, कह तो लियो, लेकिन एक चीज जाने रहो, शाम होए से पहले अन्हियार ना होए पावे, घरे आ जाओ। हाँ, हाँ, ठीक है, हमार वादा है, हम टाइम से आ जाल करब। हाँ दुल्हनिया, वैसे भी इनके कमाई के कौनो पता नाहीं है, कबो दी है, कबो नाहीं दी है, कबो खर्चा चला पावत है, कबो नाहीं चला पावत है, कबो कहत अम्मा हइये नाहीं है। और बच्चा तू जो कमाबू, तो संची के हरदम तोहरे लगे पैसा रही। मौका पाए हरदम तोहार हाथ खाली नाहीं रही, तनिक थम्भे करबू। हाँ अम्मा, अब जालो ननद रानी के बियाह के बातचीत चले ला, नहीं तो साथे वनहू लिहे जाल करी, तनहू थोड़ बहुत हम कमाती। नहीं, गुड्डी के रहइ दियो, अभी उनके शादी ब्याह के बात है, तू कह सकत हो। वो तो हमहू सोचित है। अच्छा जाओ दुल्हन, जाओ चाह पानी बनाओ। ठीक है, अम्मा जात है। हे, कहाँ से तू पैसा के इंतजाम इतना कर देबो? ना कुछ करत हो, ना धरत हो। अरे अम्मा, तू माल है ना, वो का निकल गयो मुँह से। का है? माल है? ये कौने माल के तू बात करत हो? अरे दादा, कहूँ अपने दादा वाला कमवा तो तू नहीं चालू कर दियो, जो तोहार बाप करत रहे। नहीं ढर्रा, तू चलता है हो। अरे तू चुप रहो। अब जब हम अमेजॉन में नौकरी करी था, फ्लिपकार्ट के काम करी था, तो माल घर घर पहुंचाइत नाहीं है? के ऑर्डर किहे रहा था, कौनो सामान करती तो तेकर पार्सल दी था घर घर, वही माल का बात करी था। अच्छा, अच्छा, हम तो कही दादा, कौन माल? अच्छा ठीक है अम्मा ना, जाओ देखो चैया होई गए, ले आओ एक कप पी ली तो मूड फ्रेश हुए, तनिक निकरे का काम है हमें। अच्छा, देखी था। बाप रे बाप, भले बच गयन, हमरे मुँह से तो एकदम साफ ही निकल गए। ये तो कहा संभाल ले गयन। अब झूठे झूठे इनके लोग से कहे है फ्लिपकार्ट अमेजॉन में काम करी था हम, ऑर्डर पहुंचाई था घर घर जे पार्सल वार्सल किहे रहा था। और यहाँ उ कुल हम करते नहीं है, करित कुछ और है, बताइत कुछ और है। बस पकड़ी ना जाए घर में कबो बस। ई बूढ़ ससुर तो और कचवाया है। न ये मरही में है, न ये जीही में है। नकली दवाई लाए लाए इन्हें खवाई था, तब्बो ये जी गए कान कैसे। और जियत हाँ। हैं, पकड़ भूजे बहाए बाटे हैं। जौन कुछ घर में पैसा कौड़ी रहत है, एक जने हमरे मर्द हैं, बहिन, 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 आपन बहिनिये रटे रहत हैं हरदम। वह उठा उठा कुल सोचाला बहिन के यहाँ दे दियल करी। ई तो कहो इनका बुढ़ऊ टुढ़ऊ के दवाई हम अपना लेके आई था, असली दवाई पैसा ले ली था और नकली दवाई ला खवाई था ना। तब से चार पैसा हमरे हाथे में रहे लाग। दुल्हन, हे दुल्हन, कही था दवाइया खत्म होई गा, हमन का खसिया बढ़ी गा है, तो दवाइया आन देतू बच्चा। अरे हाँ बेटा, वो ऑफिस चला जाता तो तू ही तो दवाइया आने जाइलू। हम बूढ़ पुरनिया कुछ जानी नहीं पाई, तो टेंशन काहे लेती हो अम्मा? हमार काम है ना दवाई लावे का। अब आजा जात रहन हम, अब आज दवाई खत्म होई गा तो खांसी आई नहीं। बच्चा, ई सब पतोह तोहरे सबका मिला, कस तू सबका संभारे है। ओहर बिटिया सब किस्ते में रही, वकर मदद करी, अंगूठी बेच के सोनक। यार, अपने बीमार ससुर का संभारे हु, दर दवाई कुल, घरो काम तू ही देखत हु, बाहर देखत हु। लड़के तो हमरे खाली कमाए से मतलब है। अरे तो अम्मा, अब जब वो बेचारू ई कुल संभारे लगे, देखे लगे, तो क्या कमाई? इस तो हम कुल संभारे है कि उन्हें कमाए के मौका मिले। हाँ, हाँ, ठीक कहा थी। नजर न लागे पतोहा, हर जन्म में तू हमार पतोहा बन के उतरो, हमें मिलो। ले आए बच्चा बसों के रे दवाइया। ठीक है अम्मा। बूढ़ा, तुम्हें बहुत पता है, हम का तोहरे बुढ़ऊ खवाई थे लाला। जब तो हम ऐसन करीत ना, तो ये घर में आटत ना। एक ठो हमरे बौरहा मर्द खाली बहिन बहिन रटे रहा था, उन्हीं हरदम सोचना उठाए उठाए दी। और जब से बुढ़ऊ नकली दवाई खवावे लागन, चार पैसा हमरे हाथ में है। अब हम अपने मन का चाहे जौन चीज खरीद पहन सकी था, हमें कोनो दिक्कत नहीं है। बड़ी नीक तू पतोह पाहियो, नजर ना लागे, नजर ना लागे करत ही। चाहे ले आई बुढ़ऊ दवाइया, कान कहिया मरी है, छुट्टी मिलत। नकलू दवाई खाए जी जात है ढुक ढुक कई का। अम्मा, खुशखबरी है, हमार नौकरी लाग गए। हाँ, सही पतोहिया, कितना पगारवा है? अम्मा, अभी जो शुरू में करत है ना, शुरुआत वालन का 15,000 रुपया महीना, फिर ऐसे जब धीरे धीरे करब तब 20 हो जाई। अरे पतोहिया, तब तो बढ़िया है, 15 मिलत है तो चलो कोनो बात नहीं, खर्चा तो सलटिन जाई नहीं। हाँ अम्मा, कहन बताई दी। अच्छा जाओ, हाथ गोड़ धोई लो, कुछ खाए पी लियो, भुखानी होबू। ठीक है अम्मा, जात है। चला बाबू, पाई गए पतोह हमार, अब चार पैसा एकरे हाथे में रही तो जानो हमरे हाथे में है, जब चाहब तब मांग लेब जुरते दी। हम कान के अपने महतारी बाप से मिलब। अरे, ई के हो रे बाबू? अरे अम्मा, ई बिटिया राह भटक गई रही, तो हम एका लियाए लान, नहीं तो केहू दूसरे के हाथ में लाग जात, जुग जमाना रद्दी है, जनते ही। हाँ बाबू, 10-12 साल का बिटिया लागत ही देख हम। अब यह बिटिया कुछ दिन अपने घरे राखो, जब एकरे घर का एड्रेस और पता कुल मालूम हो जाई, तो हम पहुंचा देबे बिटिया। रोव गाव ना, जैसे तोहरे घर का पता मिल जाए, तैसे तुहे तोहरे घरे पहुंचा देब। ए बच्चा, ए बहिनी, ए बिटिया, रोव गाव ना, हमरे घरे रहो, जौन आटे जूरे खाओ, और जैसे तोहरे घर के, तोहरे महतारी बाप के बारे में पता चली, तोहरे घर द्वार के, तो पहुंचाए उठी। ले जा अम्मा, अंदर ले जा। चलो बहिनी अंदर। दादा रे दादा, बिटिया बताओ, राह भटक गयो। ये तो कहो पाई गए हमार बेटवा लिहाए आए ही। अम्मा का जाने कुछ कि कौने मकसद से ला है। जाई आगे काम देखी। का बताई, बड़े मुश्किल से तो कैसे हम नौकरी करे पाए हैं। अब आज कारखाना में से निकलत के हम अपन पर्सवे भुलाई गए, अब हमरे लगे रुपया पैसा रही नहीं, अब हम कैसे ऑटो टेम्पू के घरे जाई? ये साला ऑटो वाला एक जगह रुका है, क्या बात है? हैं, जल्दी आता, घर जाता मैं। ओए, ये औरत तो वही कारखाना में काम करत ही, जौने में हमरे लोग मसलवा पैक करी था। काहे, काहे रोवत ही, ला पूछी तो। अरे बहन जी। हाँ भैया, जैसे लागत है कि आपका कहूँ देखे हैं। हाँ, हाँ, ठीक पहचाना गए। वही कारखाना में हमहूँ मसाला पैक करी थे जौने में आप। तो ये काहे आप रोवा जात है, का बात है? भैया का बताई, हमें टाइम से घरे पहुँचे का है और आज आपन पर्स हम कारखाना में भुलाई गए। अब वही में रुपया पैसा कुल रहा, हमरे पास किराया नाहीं रही कि हम टेम्पू के चली जाए घर तक, और जो तो हम देर कइ देबे तो हमार परिवार सही नाहीं है। टेंशन आप ना लियो, है ये टेम्पू है, पता नहीं काहे लागत है केहू का अगोरत है और केहू का। यही हम जाई थे बैठे, ही आपो बैठ लियो, आपका संती हम दे देब किराया। ठीक है भैया, तब आपका बड़ी बड़ी मेहरबानी, कल आपका पैसा हम दे देबे जब पर्स आप मिली वहाँ। अरे चलल जा, कौनो बात नहीं, आवा जा। ई तो कहो भैया, आप मिल गए। अम्मा, का होई? हमार तो टेंशन में बाढ़त है। भाभी आज अभी तक घरे नाहीं आई, अब कहूँ भैया आए परे हिसाब लेवे लागे टाइम का तब। अरे बहिनी, वह तो चिंता हमहू मारे डारत है। तब से दौड़ दौड़ दुआरो हम झंकते हई, न जानी कहाँ रहि गई। कहाँ रहि गई? आखिर भाभी कौन गलती है? कबो कबो टेम्पू टैक्सी टाइम पर नाहीं मिलत, तो का देर नाहीं हो सकत है? लेकिन अब वह वाली है, ऐसन मरद पाई गई कि जे टाइमियो के हिसाब ले। वह कुल का तो डेरा मारे डारत है, का करी, कचवटत तो है जियरम। आ जाती जल्दी तो कतना नीक रहा। कैसो कैसो तो कहे सुने जाए पाई गई, ड्यूटी उटी करे लागी तो देर अंधेर होई गए। अच्छा, तो यह बात है, मैडम आज देर कइ दिहीं, हाँ? हाँ, मैं तो उनका खबर ली था। हमें तो यह लागत है कोनो यार दोस्त से मिले लागी, तब खुशे ही इतना नौकरी पाक। तो यह बात है, मैडम उतर रही है केहू के साथे टैक्सी से। अच्छा, तो वो हर गए, या यहर आवत ही, हाँ? रहो, रहो, तहार खबर हम बाद में लिया। तब तो हमरे मन में शक है कि जब से नौकरी पाए काहे इतना खुश ही। आओ चलो फुटबॉल से खेला जाए। नहीं, हम कौनो इतनी छोटी बच्ची ना है फुटबॉल से खेली। हम 10-12 साल का है। हमें खाली हमरे मम्मी पापा तक पहुँचाए दो सब। हाँ, हाँ, देखो हमार भैया पता करत हैं, जैसे तोहरे मम्मी पापा के घर का पता चल जाए तैसे तुम्हें पहुँचा दिहैं। चलो बहनी, खाना खाई लो। अरे भाभी, ना खेले तैयार ही ना खाना खाए। जब अपने मम्मी पापा को छोड़ के चली आई तो कहाँ से भूख लागे? हम रास्ता वास्ता ना भुलान रहन। भुलान रही हो, तोहरे याद नहीं है। बिना रास्ता भुलाए कैसे हमरे घर तक आई गए? वो तो अच्छा है कि पाई गए अंकल तुम्हें, यहाँ तक लई आइन। नहीं तो केहू के हाथ में लाग जाती तब का होत? समझ में नहीं आवत है कैसे हम आगे बढ़त बढ़त आई गए। अंकल से कह दो ना आंटी कि जल्दी से हेर दे हमरे मम्मी पापा। हाँ, हाँ, हेरत है, रोज हेरत है। अच्छा सुनो, का खाबू, जाई तुहाँ कती दुकान से लई आई। का का मिलत है दुकान पर? दुकान पर तो कुल चीज मिलत है खाए वाला। तब जाओ चाउमीन लेके आओ। ले अच्छा, लो पकड़ो फुटबॉल। जल्दी आयो। हाँ, हाँ। दिन ब दिन बहिन के शादी का प्रेशर हमरे ऊपर पड़त जात है, और जौने मकसद से लड़की का गुमराह कइके ला है यहाँ तक, उहो काम जल्दी नाहीं बन पावत है। अरे केहू का पता, के ही लड़की के बेच के अपने बहिन के शादी करब। फिलहाल काम लगा है प्रोसेस में, होइ सकत है अच्छे दाम पर बिक जाए। कै घंटे से होश नहीं है इनको? डॉक्टर साहब, कुल मिला के है 1 घंटा से। ऐसे जब तब सकड़ सकड़ करत है, खांसे लागत है। और आज पहली बार ऐसा भई कि बेहोशवा होई गए। डॉक्टर साहब, समझ में नहीं आ रहा, दवा बराबर दिया जा रहा है, तब क्यों दिक्कत हो गई? हाँ डॉक्टर साहब, दवाइयाँ बराबर दी था। दवा भी बराबर दे रहे हो और नंबर 1 का दवा चल रहा है इनका, तब क्यों कफ इनके सीने में जम गया? इनका प्रॉपर जांच करवाना पड़ेगा हॉस्पिटल में ले जाकर। नंबर 1 की इतनी अच्छी कंपनी की दवाई चल रही है इनकी, और इतनी महंगी दवाई, और वो भी हार्ट का नली ब्लॉकेज हो जाए, ऐसा हो नहीं सकता है। जरूर कुछ गड़बड़ है। अरे बाप रे बाप, कहूँ हम फंसी ना जाई। जरा इनकी पुरानी दवाइयाँ लाओ, देखे तो। दवा तो तू दे लू ना, जाओ ले आओ। अरे तो हम दी था दवाइया, तो दवाइया वरा नहीं गए, कल ही लास्ट रहा दवाइया का। पर्चिया कहो ले आई। हाँ तो पर्चिया जाओ लाओ, कहाँ धरी हो? हमरा ही कमरा में है। फटाक से लाओ। दवाई दिखाए तब तो पकड़ उठा। पर्चिया तो डॉक्टर के लिखल हुआ है, असली दवाई का पर्ची लाके दिखाई दी था। डॉक्टर साहब गए ही लावे, आवत ही। डॉक्टर साहब, दवा तो खत्म हो गया कल है, यह पर्चिया है, देखल जाए। लाओ, लाओ। लिया जाए। दवा तो सब बढ़िया लिखा हुआ है। ऐसा करिए, इनको जांच के लिए भेज दीजिए, इनका एक जांच हो जाए, जिससे ये पता चल जाएगा कि आखिर दिक्कत कैसे हुई, जब दवा बराबर ले रहे थे तब भी। ठीक है डॉक्टर साहब, कोशिश करूंगा। अरे वो डॉक्टर साहब, ये चेक वेक ना कहा जाए। काहे, काहे तू हकलाक बोलत हो? अरे तब कहाँ इतना पैसा है कि अस्पताल में जाके चेक करवाइबो? बड़ा पैसा बैठ जाए, रुपया है नहीं है उतना। कोनो दवा ववा चलाओ, वही से काम चलाओ। आखिर मजबूरी है तब तो कही था। नहीं, पैसा चाहे जितना लागे, हम अस्पताल में चेक कराए चाहे जौन हुआ। ठीक है डॉक्टर साहब, चेक करवा लेंगे हम लोग। ठीक है, तो मैं चल रहा हूँ। का होई रे बेटा, टेंशन में आवे जात है। का होई का? पहले तो जे सार नकली दवाई देत रहे, वन्हा चल के अब्बा उनका खबर ली था। कहा था दवा गलत खवाई गा है, यानी हमें लागत है महंगा दवा का पर्ची हुआ, सस्ता दवा साला दे देत रहा। काहे? और दवा तो तू आने जात रही हो ना? लावे वाले कौन कसूर है? इहो बात सही है। अम्मा, देखियो ना लड़िका तू, कितना अच्छा परिवार है। हाँ भैया, लड़िका तो फोटो फाटन देखन बड़ा सुंदर लाग। अरे अम्मा, अपन गुड्डी राज करी, राज खूब धन है, खुद का घर वर है। बताओ, हमरे गुड्डी चली जइहैं, हम्मै छोड़ के आए, घर सून होइ जाई। हाँ अम्मा, ये हमहू कल सोचत रहन, अभी तक साथे साथे रहत रही बचपन से, अब पराई होइ जइहैं। ये बाबू बिटियन कहिया तो है, पठाई दो तो फिर भी ना बिटिया घर होइ जात है। ए अम्मा, आज गुड़िया का अपने कारखाना में लिए जाए साथे। तोहार दिमाग खराब है, दूसरे का लड़की का तू कारखाना में लेके साथे जाबू? केउ देख के झूठो कह दे हमार लड़की हुआ और जाके लड़की के साथे कुछ गलत कर बैठा है। यह औरत का हम काव कही, अब्बे लेके जो तो कारखाना तक चली जाती तो का पता केउ पहचान ही जाते लड़किया का। तब तो हमरे बहिन के बियाह रुक जात बिना पैसा। ये तो कहो मौके समय खड़ा है ना, अम्मा से पूछ के तो लेके चलिए न जाता जी। तू है चाहत हो हम तोहरो ड्यूटी छोड़ाई दी। अरे न, न, ऐसा काहे कहत हो भैया? आखिर में पूछ लिहिस तो का भय? तू कहि दियो ना कि नाहीं लइ जाए क है, बतिया खतम। ठीक है, जब तुम्हें नाहीं पसंद है तो नाहीं लइ जाब, पर हमरे मम्मी पापा के जल्दी मिलाइ दो हमसे। हाँ, हाँ, अंकल ढूंढत हैं। आंटी जल्दी आए ड्यूटी से। हाँ, हाँ, जल्दी आए। का करे जबरदस्ती करी जब नाहीं जाए देत हो। हट्ठू, ओए हट्ठू। हाँ सर, बुलायो है का? कौन काम है सर? अरे वही काम है, कमवा कहाँ तक पहुँचा? कहीं बंदोबस्त वस्त हुआ कि नहीं? बार बार विदेश से फोन आ रहा है, कुछ विदेशी टूर पर आने वाले हैं और उनके लिए लड़की का बंदोबस्त करना है, समझ गए कि नहीं? लड़की का तो एक बंदोबस्त हो चुका है सर, बस खाली फोन पर कंफर्म करना है उनसे कि मतलब पहुँचा देंगे यहाँ तक कि नहीं पहुँचा पाएंगे। ये तो बहुत बड़ी खुशखबरी है, जैसे ही नाम लिया तुरंत बंदोबस्त हो गया है। तुम्हारा काम नंबर एक का रहता है। कितनी बड़ी है लड़कियाँ? कुल 10-12 साल की है, उम्र तो कम है। खैर छोड़ो, चलो कोई बात नहीं, विदेशियों को कम उम्र की लड़की अच्छी लगती है। फिलहाल तुम किसी तरीके से बात करके लड़की को लाओ यहाँ तक। कितना मांग जाँच है? अब सर, लड़की कम उम्र की है, और कम उम्र का जानते हो कि पैसा मुँह मांगा मांगते हैं सब। कहूँ 30-40 साल का तो ही नहीं कि क्यों ना पूछे। ये बात है। अच्छा ठीक है, तो तुम बात करना, हमको बताना। बस सर, आज ही बात कर लूंगा, बात करने में क्या है। वो तो लड़की बंदोबस्त कर दिए हैं जिनसे मैं बात किया था, लेकिन तो बाय the way कह रहे थे कि जब सर का कॉल आए, वो भी इंतजार कर रहे हैं, उनको भी सख्त जरूरत है पैसे की। ठीक है, बस आज ही बात करो, कल तक लड़की आ जानी चाहिए। Okay sir, okay. यही तो चाहते हैं विदेशी लोग। हाँ, हाँ, बोलो, बोलो। हाँ, सुनित है। अरे यार, तोहरे लोग के कहे सुने के अनुसार हट्ठू जानत हो, लड़किया कम से कम हम एक महीना से लाके अपने घर बैठाए लिए है यार। इतना लम्बा नाई बैठाए जात कि खोजबीन के कहते घर तक हेरत आए जाए। उ इतना हमरे परिवार से घुल मिल गई कि कबो बहिन के साथे हमरे फुटबॉल खेली, तो डर लागत है बहिनिया ना लेके कहूँ टहरावत चली जा खेते खरिहाने बगिया तक। और हमरे एक जनी मैडम हई, काम करत ही एक ठो कारखाना में, वो कल्हिया लेके जात रही अपने साथे। ई तो कहो मौके से हम रहन। अब जब एक महीना से रखे ही तो बताओ, ओकर महतारी बाप कहाँ कहाँ नाई हेर डारे होइहैं, कहाँ कहाँ नाई कुल चबदाए डारे होइहैं पेपर सेपर। इतना लेटो नाई करे के चाही मर्दवा। का कहो, विदेशी टेंडर ना आवत रहा? अरे तो ठीक है, आई गए तो अब हम भाई देखो पूरे पूरा 10-12 लाख चाही, कहि दिहो अपने मालिक से। हाँ, हाँ, ठीक है। अरे माल बहुत तगड़ा है, जानते हो, मने उमर। ठीक है, रखित है। ये कौन बतकही करत रहे हो? माल बहुत तगड़ा है, उमर उमर कहानी का? फिर तू आ गई सूंघत सूंघत, तुहे नहीं पता है हम कौन काम करी थे? जब फ्लिपकार्ट अमेजॉन में हम काम करी थे, डिलीवरी का काम है हमारे, हर हर माल पहुंचाई, हाँ, आर्सल पार्सल, कौनो चीज के ऑर्डर करे रहा था तो तेकर माल तेकर घर तक पहुंचावत नहीं रहा था। हे हाँ, हम तो भुलाए गए रहन, माल तो पहुंचवही के रहा था। अभी कल ही ननद रानी एक ठो पर्स, का बोले, ऑर्डर करे रही तो लइके आए रहा देवे। हाँ, तो वह कुल काम हमरो है। अच्छा, तो काहे इतना गुस्सा है बोले लागत हो? वह कुल मेरे तोहार बतिये रहा था। अच्छा, हे सुनो, एक बात और हम कहे का, वह बिटिया का आखिर कब तक बैठाए रहबो हो? 12वाँ चलत है, 13वाँ हमें लागत है कि लागे वाला है। केहू बिटिया ही घर ही सयान बयान हो जाए, एक महीना से तो अभी पता ना आई पायो कि उनका महतारी बाप कहाँ है, ठौर ठिकाना। और उतनी बड़ी बिटिया तो कुल बताई दे चाही, महतारी कौन हो, बाप कौन हो। न जानी कौन ऐसा नशा गोली खाई, महतारी बाप नउवे भुलाई गई, गाँव गढ़ी ना भुलाई गई अपने। तू बोलत कुछ ज्यादा ही हो। अरे ना, जैसे कही थे कि अगर ना तू हेर पावत हो, जैसे अपने काम में बिजी रहत दिन भर आर्सल पार्सल बांटे में देवे में, तो हम कौनो मदद करी ना हो। अपने कारखाना में जहाँ कमवा करे जाए तो वहीं सबसे कही सुनी कि नहीं तो इससे पता करत करत लागत लागत स्वर मचत मचत यहाँ तक आइन जा बेचारी घर वाले। और नहीं कहो थाना पहिया हम ही चली जाई। अब तू कमाए लागू ना, तोहरे ढेर पंख जामी गा है। तू घर से निकरे का लागू कि तुहे थाना कोतवाली कुल याद आवेला। लिमिट में रहो बस, नहीं बैठाए देब घरे। रही बात वह लड़की का, तो वह लड़की के महतारी बाप का पता चल चुका है। हम आजे शाम तक लेके जाबे है वहाँ। ई खबर हम तुहे बतौही वाला रहन कि ऐसे पहले तू गुस्सा दवाई देती हूँ। अरे दादाई, बहुत खुशी की बात है। हे, तो ना हुआ हम हो तोहरे सथवा चली चली। लड़के के महतरिया वापस मिली लिया बा। एक महीना से बिटिया सथवा रह गई ना, एकदम घुल मिल गई परिवार के निहायत। ओकर मायो दादा खुश हो जाइए, हमहू देख के बड़ा सेवा हम बिटिया के ना जाने, वक्त वक्त पर हमहू अपन कुल चाय पानी खाना कुल अपने बिटिया का जानन मानत रहन। हाँ, तू जाती लोगा लूटो ओकर महतारी वापस नहीं कि तोहरे बिटिया को बड़ा हम मदद करत रहन। चुपाई मार के बैठी रहो घरे, हम पहुंचाई देबे। ठीक है, अच्छा जब ना तुम्हें पसंद है तो ना जा। हाँ, कैसे बिटिया अपने घर तक पहुंच जाए, चाहे हम ले जाए चाहे ना। ये औरत सूंघत सूंघत जरूर पहुंच जाए जहां हम खड़ा रहा। चलो कम से कम काम बना, मूड़े भार हल्का भाई, दिए 10-12 लाख, हम बियाह ठानी बहिन का। सुनो, यह डायरिया हो ना, जोने में तू नोट करत रहू दवाई के लेखा जोखा? हाँ, हाँ, यह हुआ। काहे? तो हमें तो कुल महंगी दवाई तू नोट करे हू, कितने कितने के लेत रहू, कितना कितना पैसा लागत रहा। तो उ साला सस्ती दवा काहे देत रहा यार, जबकि तू घर पे आए के नोट करत रहू महंगा दवा पैसा। ऐसा है ना, जात है अब है आज ओसे हम बात करब। तू ही कंटाप वही कनपड़िए जड़ब, और उनके नाम हम करा दे FIR दर्ज, वो कटिहैं जेल। साला महंगी दवाई के नाम पर सस्ती दवा देता था और पैसा वतने लेता था तुमसे। सुनो, हम आने जात रहन दवा ना, तो लाओ हमें दियो, यहाँ लाओ डायरी। तू परेशान ना हो, तू देखो लफड़ा ना मोल लियो भाई। काहे से नौकरी चाकरी वाला आदमी हो, लफड़ा मोल ले लेबो, राहिन दुश्मनी हो जाई। और आजकल का जमाना जानत हो, क्षण भर में मनई मनई दाग देत हा। हम नाई चाहित कि लफड़न तू फंसो। हम जाए के बात कर लेबे, उन्हें डांट देबे, कुल समझाए देबे कि ऐसन मने नाई केहू परिवार के साथे करे के चाही। और हम औरत होई, हमार सुनवाइयो होई। तुहे का पता है, चार जने वहीं हमरे फेवर में खड़ा हो जाइहैं। और तू मर्द मनई, तू चिल्लाल करबो, फहियाल करबो, उल्टे तोहरे गलती मनैया निकाल दी। हाँ चलो यार, हर दुश्मनी मोल लेके बैठो, चार पैसा कमात हो, उहो राह पैड़ा बंद हो जाए। देर देर रात तक ड्यूटी कइके घरे आवत हो, हमहू चिंता, ये अबहीं ना आवत हो, ना आवत हो, दुश्मनी मोल लिहा है। भाई, कुल ना करो, हम जाब निपट लेब। ठीक है, तो अच्छी बात है, तू निपट लो तो और अच्छा है। हाँ, तो वह कही था। अरे भाभी बताओ, ई पिताजी के हमरे मने बप्पा के देखो थी, हथवा हथवा कुल टेढ़ हुआ चला गए। तो ई हथवा हथवा काहे टेढ़ होइ गए दादा? हम सुनेन तो भागेन। अब अम्मा बतावत रही एक दिन बेहोशो रहे। तो का करबू बहिनी, दऊ को हुए, जेकर जितना जिंदगी लिखा रही तितना ते जी। दर दवाई इतना महंग होता है। अब देखा थी तोहरे भैया के ऊपर सारा भार है। भाभी अच्छे से बाबूजी का ख्यालवा हमरे करा करो। अब का करी, संभारी था जितना संभारी पाई था। वो यहाँ तोहरे भैया बेचारू जौन कमात धमात है, वहर बिटिया ही वका पढ़ावत लिखावत है, अम्मो के बीच अंदर दवाई होल करत है, घर का खर्चा पानी, अब बाप के दवाई कुल अलग लाग जात है। देखत ही वो तो बड़ा परेशान है बहिनी, उतने कम पैसा में कुल सलटी नहीं पावत बा मामला, एक मनई कमाइया 10 मनई खवैया। ना होत बहिनी, कैसे तू ही थमती कुछ। का भाभी, हम थामी? अरे हाँ, जैसा मने कुछ रुपया पैसा की मदद तुहू कइ दियल करो। सुनी था 10-15 हजार कमाए लागू हर महीने, 5000 दे दिया करो, 10 अपने घर में लगाओ। आखिर तहार जिम्मेदारी नाई है, तहार बाप नाई हुआ, तुहा पैदा नाई करे रहे? अब ई कुल यह जमाना में नाई सोचे के चाही कि ससुरे का मनई हमार मनई हुआ। और जे पैदा करे रहे अपन सगे माई दादा, तेका के भुलाए जात है? हुआ सास ससुर तो पैदा करे नाई रहत हाँ, तेसे तेका इतना लगाव होइ जात है, अपन माई दादा, ये नाई होए के चाही। बहिनी हो, थोड़ बहुत मदद करा करो, कुछ नहीं तो 5000 हर महीने में दिया करो। हमार खाता नंबर हम तुहा दे दी तो हम डार दिया करो, कि जौने से बहिनी घर का खर्चा बढ़िया चल पावे, दर दवाई होइ जाता है बाप का। ये तो का कहत हो?